जय राम भैया। जय राम। का भा? ई यार बतावा, हमका अंतु जाए के रहा। हाँ। तो अंतु कौनी के जाई यार, रस्तवा नहीं मिलता है हमका, काफी देर से परेशान है। जानते हैं अंतु? हाँ, जानी, लेकिन का करबे? अरे अंतु जाए के है यार, बैंक से रुपया निकलवा। ओहो यार, अरे कौनो काम है चूतिया घोड़ी, अब तोका हम बताए देई जौन अटे, ई बतावा तू चोर उचक्का त न है? हम कौनो भी काम से जात होई तो उसी मतलब का है? पैसवा कितना निकलवा बैंक के? पैसवा से तो उसी नहीं मतलब, ये बतावा कि जौन अटे कौनी की रस्तवा जाए के है, एका बतावा। अरे बताइए, का निकलवा पैसा? पैसा निकलवावे 50,000। कौने बैंक में? बैंक ऑफ बड़ौदा में। लेकिन वो तो बाबूगंज में है। अंतु में है। तू अंतु को जानत है कि ना कौनो रास्ता? हाँ, हाँ। बतावा, हमका जाए का है अंतु। हियाँ से जाया, सीधे चला जाया। सीधे चला जा? हाँ बे, जा, सीधे जा। हाँ। फिर एक ही एहमू गया है, एक ही एहमू गया है। एहमू जाया। हाँ, केहमू जाबे? एहमू, एहमू मतलब बाएं जाए, बाएं। अच्छा, हाँ। पहले हियाँ से कितनी दूर सीधा जा? हियाँ से जा कम से कम 1-2 किलोमीटर पड़े। अच्छा। जब रास्ता मिल गया तब मुड़्या। हाँ। ना जी मुड़्या। अच्छा। ऐसे सीधा चला जाते रहा। फिर? तो मुड़ के फिर अंतु में सीधे गए बाबू रोड। अच्छा। हाँ। तो ठीक है। अंतु जात ही, लेकिन अब तोसी हम बताए दे, बैंक पैसा निकलवावे जात ही, अगर रास्ता में कहूँ चोरी डकैती भय, तो यह जान लिया कि जौन कहाँ घरा है तो है। हमारा घर पता नहीं कहाँ है। कहाँ घरा है, सही सही बताए दिया हमका। ई गौना में है कहूँ। नाम का है तो है? किशन। किशन, पिताजी का नाम है? ओम प्रकाश। ओम प्रकाश मौर्य? हाँ। तो ठीक है, जौन अटे, वैसे का हमका तू खुदे चोर, जौन अटे चोर डकैत दिखाता है। रास्ता बता दिन ना, अब जी, हमरे बारे में अच्छा जी बोला, अब जा। हम बताए देत ही, रास्ता में अगर कुछ भा, अच्छा जी बोला, पैसा निकलवाए के बाद तो हम जान लिया कि जौन तोका छोड़ब ना, पिताजी के ओम प्रकाश मौर्य नाम आए ना तोरे। जा। हम जात ही और तू देखा। यार, उ लौंडवा से हम एड्रेस पूछे रहे हैं, उ सार बताए रहा 2 किलोमीटर चला जाया, ओकरे बाद दाएं घूम जाया, दाएं घूमे, बाएं घूमे, 1 घंटा होइ गया हमका। और घरे हमका बताए रहन कि अंतु 3 किलोमीटर है, हम 15 किलोमीटर चल गए, पेट्रोल चूक गवा जौन नाटे ससुर, पैदल घर आए 1 किलोमीटर, ओकरे बाद फिर जौन आटे कौनो तरह हम पहुँचे, पंचर होइ गए, 3 घंटा होइ गए हेरत हेरत अंतु नाहीं पहुँचा। चलत ही देखे अगर वो लौंडऊ ससुर हमका दिखाई गए तो आज बीसन जूता मारब हम उनका। चला चलत ही हेरे जौन एड्रेस बताए रहन हमका। एकदम मान लिया बात ही, एकदम गुस्सा लाग गया है आज उनका, हम छोड़ब ना जा। कहो भैया जयराम। जय राम। ई बतावा, हाँ। तब हिनवा जो तू हुआँ गोरुआ चरावत रहा हा, हाँ, हाँ। ते एक लौंडा मिला रहा किशन मौर्य, ओकरे पिताजी के नाम रहा ओम प्रकाश मौर्य। हाँ। ओसी सरवा से यार हम एड्रेस पूछे है अंतु के, तो यह पूछेस कि कहाँ जात हा, हम बताई दे ओका भैया बैंक जात ही। कहे कितना रुपया निकलवावे कि उहो सब बताई दे, चोर की नाय देखात रहा यार उ। ओकरे बाद फिर जौन आटे हम गए हेरे, बीसन किलोमीटर भैया हमारे गड़िया के पेट्रोलवा चूक गवा। अरे उल्टा सीधा एड्रेस बतउबे करता। अरे अब कितना परेशानी भाई, गाड़ी के पेट्रोल चूक गा, फिर पैदल लग गए 1 किलोमीटर पेट्रोल भरवाए, ओकरे बाद चले पंचर होइ गए, 150 रुपया खर्च करे भैया जौन अटे, इतने परेशान भए, 15 किलोमीटर चले। अब अंतु मिलबे ना भवा ससुर जौना, उ कहाँ मिले हमका लौंडवा तई बताऊ यार। लफंगा गेट में खड़ा हो जा, देखा। कहाँ खड़ा होए? वहीं जहाँ मिले रहा तो। होए हुआ? हाँ, वहीं। अगर आज मिल गए तो उनका ससुर के बीसन जूता मारी थी हम। चलते ही भैया। चला ठीक। हैं, बताया जिन सारे का। तब ही जौन तोसी एड्रेसवा हम पूछे रहे हैं। कब? जौन अटे 4 घंटा पहले। 4 घंटा पहले? जब हम पूछे तोहका अंतु है, तो हमका बताया है कि जाया सीधे चला जाया, ओकरे बाद 2 किलोमीटर फिर दाएं मुड़ जाया, बाएं मुड़ जाया। तोहरे चक्कर में साले 20 किलोमीटर हम चले, गाड़ी का हमरे पेट्रोल चुक गवा, पेट्रोल चुक गवा। ओकरे बाद ओका हम पैदल घसीटे 1 किलोमीटर, ओकरे घसीटे के बाद जो ओका घसीटे मोटरसाइकिल, फिर कुछ दूर चले, फिर पंचर होइ गए, पंचर होइ गए। ओकरे बाद फिर ओका फिर 2 किलोमीटर घसीटे, पंचर के दुकान मिली, ओका पंचर बनवाए साले। ओकरे बाद हम 20 किलोमीटर परेशान भए, 5 घंटा से हम हेरत हई, अब तक अंतु ना मिला साले। कौन रास्ता तू बताए? अरे, अब रुका, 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 रुका। जौन रास्ता बताए रहा साले, रुका, रुका, ऐसे परेशान करे साले। अरे रुक जा, रुक जा, चोर लफंगा तू हमका खुदे देखात है। अरे चुप ना, हम सही रास्ता की बताते हैं। सही, अब रास्ता, अब रास्ता बता, अरे रुक जा, अरे रास्ता, आई। रास्ता बता। अरे रुक जा, अरे कहाँ भागत है? आवा। अरे। आवा साले, पनहिया सराध करी। बताओ, सही रास्ता। भाग जा, सही रास्ता, सही रास्ता। भाग जा। रास्ता सही बताई। भाग जा, तू हमका परेशान कर लिहा बस। तोरे पिताजी के मोबाइल नंबर बताओ तो हम फोन करब उनके। नंबर ना यार। मोबाइल ले आ हो? हैं? मोबाइल ले आ? हाँ। दे तो। का कर दे? इनके पिताजी के फोन करब भाईवा। तू कतौ लौंडिया के लगे लगा दे, तो का करे हम? अरे यार, हम फोन करब, परेशान है तो का हम लौंडिया के लगे फोन लगाउ के? तू परेशान है। अरे यार, तोका बताई, कहानी बतावे ना चाहिए यार। नहीं बतावा। बहुत परेशान भए। का बा? यही लौंडवा से। तू लौंडा लपेड़ी के चक्कर में फंस ऐसे हम पूछे, हम तू जाए के है भाई? हमसे बुढ़ऊ से पूछते तो हम तो बताई। तू वहीं रहा कहाँ? ए, हम तो बकरी चरावत रही, पूछे को हम तोका देखे नहीं भाईवा, ऐसी पूछ बैठे। हाँ। आई सरवा वैसा बताए कि चला जाए 2 किलोमीटर, ओकरे बाद फिर दाएं मुड़ जाए, फिर जाए बाएं मुड़ जाए। हाँ। 20 किलोमीटर गए भैया, गड़िया के पेट्रोलवा चुक गवा। जब तोहार चुन्ना तोरे काटे टोरे आइए, लौंडा के चक्कर में काहे फंस गया तू? अरे यार, तुम विश्वास न करे। आजकल लौंडा के विश्वास बिल्कुल नहीं। हाँ। हाँ। ए, तो देखा सारे, तू फोनवा दे, तेरे बाप को फोन कर। हाँ, फोन कर, फोन कर। देखा भाई। हाँ। तोका पहले बता देते हैं। हाँ। अरे यार, तू नंबर मिला लिया, पहले तू बतला लिया। पता नहीं, तू तीनी की नंबर दे देता। अरे यार, हम कहा अच्छा, तू फोन कैला, कोनो बात नहीं। हाँ। लेकिन अगर गड़बड़ भई, तो हम जान ले। तू हमका मारा बस, गलत ना भई, हमका लावा तोका पूरा नंबर का है बे? 62621762। 62 62 1762। 72। हाँ। ठीक है। हेलो, हेलो, रीता? अरे रीता के लगे हम ना बुलाए, हम लगाए ही ओम प्रकाश मौर्य के लगे। हाँ, तू। उनका बेटवा जौन आटे बहुत गलत काम कइ दे यार। ओका हम सारे छोड़ब ना, बताई देते। हाँ। रीता बोलती है। अरे यार। अरे हम रीता पीता के ना, हमका ओम प्रकाश मौर्य से बात करावा। एक तो हम उधार मोबाइल लेके फोन करता ही, अबहीं जेके मोबाइल आउ कहे रहा कि लड़की उड़की के लगे फोन जिन कर्या। फंसाया। हाँ? केहू ओम प्रकाश मौर्य के ना जानतू? साले फिर चूतिया बनाया। दूसरा नंबर बताओ। दूसरा नंबर बताओ सारे, आज तोका हम छोड़ब ना। सही सही नंबर बताओ। देखा। सही, सही? हाँ, लिखा। हाँ। 9 लिखा, 9000। 9। 1012। सही सही नंबर बताओ। हाँ, 10 लिखा। हाँ, बोला। 9 लिखा, 9012। सही सही नंबर बतावा। नहीं, बहुत मारा, बताइ देते ही गुस्सा लाग। करबे ना? अथी करबे ना? नंबर बताओ, नंबर। वो तो का करबे? नहीं, सही सही नंबर बताओ। हाँ, बता। हाँ। 9। 9। 8। 8। 7। 7। 65321। 1। घंटिया जात है। भाग्या जी ना जब पकड़े। हेलो, हेलो, ममता, ओम प्रकाश मौर्य से बात कराई दो। हैं? ओम प्रकाश मौर्य के ना जानतू, झूठ जिन बोला हमसे, नहीं तो हमसे अच्छा मनई केहू देखे ना हो, बताए देता ही। उनके बिटिया उटिया के हो तू? हैं? गाजीपुर जिला से बोलती है। अरे हम उमरी लगाए ही। बाय बाय। हैं? हैं? ममता आहू? रुक जा, साले का भूखा फोन काटी, हम बताई। ए भाई वाह, फोनवा लइ लिया भाई, वो नंबर गलत गलत बतावत रहा। अरे लइ लिया यार। हमार पोस्टमार्टम का नहीं आता। तो सर, पोस्टमार्टम तो है। ममता बना, ममता के लगे लगावत है। हाँ। आए, और उनके निपोरी के लगे लगावत है। अरे यार, फोन वोन आए, तू हमारा नंबर बताई दे। हाँ, तो हाँ, नंबर बताई दे। हाँ, समझा, अब नंबर तो हाँ बताओ। अरे यार, हमरे खातिर तई कष्ट झेल ले, हाँ। कष्ट हम फंसाई, पहले पकड़ा तू लौंडवा। यहाँ पर गांड पिटवाई। हाँ। कब है? ए, लौंडे। फिर लौंडा तोका फुर्र मार के का? ए यार, तोहरे चक्कर में ना, लौंडवा भाग गा, हमरे चक्कर में। और का, तू दुनिया के यार, मोबाइल तोसी मांगे, तू दुनिया करे, तू अबहीं जबान संभाल के बात करे, हम कहे सोच समझे यार तू, हैं? क्या तो फोन भाई तू लौंडिए के लगे? हम फोन हमका जो न बताया यार, भैया, हमार मोबाइल, हमारे मुड़ो फुरब्या। हाँ, हमारे मोबाइल, हमारे तोहरे मुड़ो, ले आप मुड़ो, अपन मोबाइल हमहू जात ही। ए देख, फंसा के। खराब कर ले यार।